अरे भाई, ये भाई, हट वहाँ। अरे नहीं भाई, हम ना बनवा भाई। अरे नहीं, आवा भाई, जल्दी आवा। ना। वो आ गया गणेश। क्या होता है, चली गया अभी। ये का भाई? हमें मैं तो बार कटा यार। बोला तो नंबर कटवा ले महू। शर्मा के पास लगाई का? शर्मा आजकल उठू ना है। हाँ, तो उतन कार दिन बहुत मिला है करवा। हाँ, हाँ, वो लगाई नहीं आवत है। इधर का शर्मा कटाई, सही से काट देते हैं। उनके पास अब औजार कम होई बाटे, एक के सिस्टम में क्या था? तब कैसे? चलिए, बजली में कटाई दी। पैसे वैसे ना है, वो ना था, पैसे बिना कौन चार दे, कोई जा काम। लेकिन औजारो कम ठीक में, बस की स्टाइलिश बात तो बोला जी। ना, जान लिया है, मैंने बम्बई से आए, कहना लिया है, मैं तब। अरे यार, तो चालू है इसमें। अच्छा, खाना जी। क्या देखा, शर्मा लोग तो दिखाता है। जा तू देख, काओ पहले। ना, किलना चढ़ा था तो। हाँ, किलना चढ़ा है। हाँ। दाढ़ी बनवाओ हो, दाढ़ी बाल बनवाए ले। का हो, दाढ़ी बनवाओ? नहीं भाई, दाढ़ी उढ़ी नहीं बनवाओ। अरे यार, हम चीज में थोड़ी तेलवा बनवाए ले। नहीं भाई, चलो। नहीं, नहीं भाई, हाथ जोड़ते तो। अरे देखा तो हमारे से तू ये कितने बन गए। नहीं भाई, हम बल्कि इसे रखे रहो, ठीक भाई। पाँच राजू को कोई मंगाए। ना, हमार से देखा तो, ये देख ले, जौन दाढ़ी लगा ये, अरे भाई, देख। क्या था रे? भाई। देखा था, एक नंबर बा, फर्स्ट क्लास, भाई। ये क्या जैसे फर्स्ट क्लास। बनवाई नहीं क्या? तुरंत जल्दी, तुरंत एकदम जान लगी ऐसी हो। बनाई नहीं भाई, ये अच्छा, बड़ा कलकत्ता वाली तो दाढ़ी देख ले। हाँ, चला, चला। हाँ भैया। तू इधर ही भिगा ले, तेरे बाद हम फर गए अपना जोरवा। फर गया हम, फिर। अरे भाई, ये भाई, हट वहाँ। अरे नहीं भाई, हम ना बनवा भाई। अरे नहीं, आवा भाई, जल्दी आवा। नहीं भाई, हम नहीं बनवा। का भा, का भा, का भा? अरे भाई, जान है। औजार लिहे यार, तू सबे भाई। मरवा हम। अरे यार, ई सब विदेशी आइटम तोके पहले न बताया, हमारे से औजार। अच्छा, चला भाई, चला भाई। अबे, हमारे से एक बार एक और औजार बाटे, पानी की बनावे पर उ बाहर उखाड़े पर चिमटी से, वो ऐसे ना औजार आए। तब ए दिए, तब तक। ये बरोबर बात, तू सब पेंट करे या है बाल्टी आटी भाई? अरे भाई। अरे यार भैया, ये जान कि इतना बढ़िया ब्रश कौनो सैलून मिलबे नहीं। अरे भाई, पेंट करे वाला ब्रश लिया ही है तू सब यार। कितना बनोगे भाई? नहीं भाई। बनवाए भाई, जब से मिला कसम से। नहीं भाई। 1 रुपये पगार ना देते हैं। नहीं भाई, हम ना बनवाए पाओ तो हर बनवाए। अच्छा भैया, राज बनवाए तो बैठ जाए कुर्सी पे, हम तुम्हारी नौकरी पर है, तू सब बरवा ऊपर है, लाइन में है ना, प्लास व्लास लिखे है, बनवाता। नहीं मारे, हम कहे भैया, ये विदेशी है, जा रहा है कुल मना रे भाई। जरूर, जरूर, नाव थोड़ी इनको अच्छा रही। उपार भाई, एक उपार। मार से नाव चट्टा रहा है। चला भाई, उपार। राजू, 11 का 12 पैसा चली लेके। पकड़, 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 मैं तब तो ऐसे थोड़ी पड़त है। हाँ, चल, चला। अरे भाई, का करना? अरे यार, तो कैसन चेहरा है, बे, तो है, काजे पकड़ के। इतना दम लगाओ, तो इनका करिए हम। ऐसे पकड़ जाते हैं ना? हाँ। फिर पकड़ा था ये। जवान उपार, उपार जैसे बिजली तार, तार। ओए भाई, भाई, खराब हो गया, हमारा कुल औजार खराब हो जाए, इन्हें उठाओ, उठाओ। भाई, माफ कर। दे, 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 भाई, भाई, ऐसे कस्टमर हम ना रखे। आज मैं लगा भैया को कस्टमर ना दिखाता है ना यार। भैया, आज को यार कस्टमर ना देखा तो मैं लगा बोनी वोनी आज होए होए ना कहा। हम आओ रात चार उठ गए, मिलता ही ना आए हैं ने। और रात बार बनाओ बे, दाढ़ी बनाओ बे। नहीं। लात राजू आज दूसरे के मुँह देख उठी जाही, किस्मत ना दे साथ है। का करबे तोरे एकदम, तोर पता न कैसन आंगा छाई, जब से साथे हमरे है बोनी ना हो जल्दी। यार राजू जब समय तो तब तो हम ना करे लाग बाटा ये। अरे पता ना यार। अच्छा की बात करी। पगारो बढ़ा दे राजू। अरे, शुरुआत जब कस्टमर मिली तो पगारो बढ़ा दे, पैसे पगारो बढ़ा दे। राजू मिल जाए, चला तो फिर तो कैसे ना मिल जाए? आज यार लड़को अबे तक आए ना यार, भैया ना गमो लग गया हो तो हम भेड़िए चक्कर में बाटे। भेड़िया? हाँ यार, सुना ना का बहुत लड़कियाँ मारत हैं। चल। अरे भाई, तू जना बता ही दिया, हमारे घर जंगल में परवो कर। यार, नौवा उठी ना तो बरो। अरे, ये भेद दा, तू रात हो जाम जान पाऊ घरे। अब के लड़का आओ यार, आओ, उसे पूछा बता। अरे यार भैया, ना वो तो देखा यार। हाँ? लेकिन आओ तो है। ओए दो जने, देख के चाहिए काटे देंगे। जा बोला लियो हारिस तू। ए, दाढ़ी बार बनवाए। तू बनवाए हो? तो हाँ भैया, वहीं बैठा है, बुला। चला, चलो देखी कहाँ पर। चला, मिल जाए आज। चला भाई, बहुत हो गई है ना। और फंस। ये देखिए, अपन से औजरवा जौन लिए ना, ओकर चुराए रहो, ना पता लग, बोनी ना डेरा जी कहीं इतना बड़ा बड़ा औजार का लेके है। सारा जब बंदे को निकाल ले, तो पूरी बात। हाँ, यहाँ पर निकाल लिया आराम से, पहले भेज होई बा, हाँ। कपड़ा वपड़ा बांध दे, रस्सी उस्सी बांध दे भाई, एकरा बाद तब निकाला जाए। हाँ, चला। ओए माँ। का भैया, के बनावा है? अरे भाई, तोहार सब गाथा हम आज 3 दिन से देखत हई। के जना ये मार भैया रात देख ले तू ही। दांत है। हाँ, हो जा। तो बनवाए थे भैया, जल्दी आए ना, भैया लॉकडाउन लग गया यार, भैया लॉकडाउन लग गया यार। मंगरू बनाए थे हमारे, हाँ। बनाओ दे। मंगरू बनाओ पहले। चल, ए मंगरू, अब। चल, चल, बैठा हुआ। एक कुर्सी ले आओ, कुर्सी ले आओ। कुर्सी नहीं, रुक भाई, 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 ये क्या लेट को पहले काट दे। नहीं, नहीं, रोज दिन पहले बांध बनवा ले रे। भैया, नहीं ते बाबा हाँ, यार। नहीं। मंगरू तू आओ पहले, पहले मंगरू बनाओ। चल, ये कुर्सी लाओ, कुर्सी लाओ इससे। ले आओ। मंगरू रख, रख। थक गए, ले, ले देता। हाँ, तो ना, हम कुर्सी लिया ही, हम देबो हम ना। अच्छा, ले, उनका तो भाई क्या बनाए? रख, रख, रख पहले। चल, बैठ। बैठ इधर। अरे भाई, ये क्या करता है? अरे यार, पहले भेवत है ना। हरक गिरा दियो बाहर। बहुत बढ़िया नाऊ है भैया, एक नंबर बार काटा हम, कटिंग करा। वही छुरी निकालो, उठा को, कैंची निकाल। हमार कैसे काटे चा? अरे कैसन नाऊ है भैया, ओकर मुड़ुड़ी कटवा का तू? नहीं राजू, एकदम फर्स्ट क्लास भेज, पहले फुले ले, छुरवा निकाल, छुरवा। ना राजू, विदेशी हो जा। अरे यार, कैंची से ना काटा यार, पहले छुरवा निकाल, मुंडा बनाओ, मुंडा बनाओ ना उनका। अच्छा, तू छुरा निकाल। का छुरा? अरे भाई, गर्दन में कटोइया का तू? बढ़िया काटा राजू। बढ़िया तो काटता ही है, एक नंबर काटब। दे रंका और ये। चल, होई बाहर जा। दूसरा कस्टमर आओ। अरे भाई, कौन नाऊ है तू? भाई, भाई, भाई। पानी काटे हैं। यहाँ जा मारू टुकड़ा। काटे बाद इन्हों काटे। चला पहले ये कपड़ा वपड़ा बनबे नहीं करबे ते कमन चिवेला, हे बे, ते कावे मार पगार बढ़ाई दे। अच्छा पगार बढ़ाई दे। पहले ओकरे गटाई उटाई में लगाबो को काम बनबे कैसे कपड़ा? पहले से बांधे रुके। बांध है, उन्हें कई तरह की लपेट उपेट देवा करा कपड़ा कायदे से। दाढ़ी बनोबे, बाल बनोबे? बाल। ई कौने औजार से बनोबे? हमरे पास दुइ प्रकार का औजार बा, एक विदेशी है, एक हिंदुस्तानी वाला। कैंची से काटे है। तो आज इसको देखा। चल भाई, दे, दे, वो गाड़ी फट से। दे, हमें फर्क ले। ए, नहीं, ए, बेटा, रात में मुंजल का करे बात है। पनिया उनिया मार दे इसके। ला, राजू एकदम बढ़िया से मार दे, तो काटा बात तुरंत सही है। काटा, काटा। और ये का? एक और कराओ। ऐसी डाटा रहा का तू? नहीं, राजू, रुको तो बनाओ, तुम दाढ़ी लगाई हो। हाँ, लगाओ, साबुन लगाओ फट से यार, तू लेट करता है यार। तू क्या करता है? ला, राजू, एकदम लंबा रे, छोड़ जल्दी से, छोला, छोला। मैं तो कह राजू, औजार थोड़ा खिल जाओ करे। चापा, चापा जल्दी से। क्या? चापा, चापा। भाग गवा राजू, जल्दी भाग और। ओइसे नहीं बतबै की, ते कौनो किरिए के ना है, ओका कहे पके बांध दे, ना तो औजार देखे भाग ले, ते एकदम पकड़े है का एकदम पे? अब पक्का बांध राजू, पक्का बांध। तो मुख हमें मार तनखाई से बढ़ाए, तनखाई के बढ़ा दे। राजू, ये तेरी तनख्वाह देस का और बढ़ाई ने। हाँ, तो यही मारा तो कस्टमर बिना से पहले औजार देखी भाग ले, तो रोक पाउबे नहीं करबा। चल बांध दिया, चल। दूसरा कस्टमर बुलावा। दूसरा कस्टमर बुलावा। जो थे से गाना होई। भाग गए। तेरा का होई है? चलिए देखिए उन्होंने बनाया कि ना, नौवा महीने बार बनावत हैं। अरे कैसे हम दो मिले चला आए? अरे का हो, बढ़िया बार ना बनावत का, जनो दो मिले भाग गए। राजू, उसने रिश्तेदारी जाके एक नंबर। हैं? उसने कहा था 5 रुपये काटा है, और तो 5 रुपये जमाना है। बतिये सही कहा, 5 रुपये में का बार कट। हाँ, चलो, तो ठीक है, हमार बनाओ तो। बैठ, बैठ। अरे बढ़िया बार बना भाई, हमें ससुरारी जाए के है। एक नंबर में पूरी लड़की फिदा हो जाएंगे। अरे लड़की ना सणवाई फिदा करी भाई। चला, ठीक बात है। बढ़िया बार बनाया। अरे भाई आराम से रहा यार, हमको डर लगे। चलो, आ ये कस्टमर रे। हाँ, तो आओ जल्दी से। चलो, तो तुरंत फटक ले। जल्दी आओ, फट से। हाँ, धार लगाई ले यार, नहीं तो भाई, अरे, ऐसे धार लगाता हो तो सबे। पहिले के यार, तुझे जानता है, ये ना गंवाई कुले नहीं छूरा है, ये सब विदेशी मंगाए है, ब्लेड व्लेड नहीं लगा, देखना है, धार लगा ले, कम से कम 100 जने की दाढ़ी बने। अबे, कहा था गंवाई है, तू भी धार विदेशी होई कि का मानी तो आ रहा। विदेशी में है भैया, ये देखा, में धार लगावे वाला है पूरा ना, ना। कई प्रकार का बा औजार बताओ। अरे, हमारे बहुत प्रकार बात है। और गिना थोड़ी बात वो। विदेशी बा, हिंदुस्तानी बा, जापानी बा, जौन वन साइड, टू साइड जौन काटत हैं, ये कुल हमरे पास अब बहुत औजार बा। वन साइड, टू साइड का यहीं खोई गया। तो हमें आज विदेशी दिखाओ, जौन जापानी वाला लिया है, वही बनाओ तो सब। चलो ठीक बा। सड़वन होने का फिदा हो जाए। तो का कहबा आज? ये बात क्या देखी? बांध रहा। बांध, हाँ, बांध, बांध, जल्दी फट से बांध दे। क्या करता है? ये क्या करता हो? बे, राजू भाई, तू मारे हम तोका कही थे। हमार से कापक विदेशी बने तो विदेशी औजार देखते मार तो कापक भागे, भागे ले। भाई, खुदे ऐसन बनाई है, हम बिलाए ना, कहाँ? नहीं, क्या जरूरत है? पहले भाई, भाई, दिन भाई। अरे यार, तोहार फिर मसाज करब, बॉडी कुल मसाज होए, भाई, बार साल का कर भाई, सिर्फ बढ़िया। अरे, हमारे पास ऐसा औजार बाटे कि जौन बार तोहार पकड़ है ना, वो कोई फाड़े वाला बाटे मशीन। हमार बारे पकड़ नहीं राजू। ले, तेरा समझ में नहीं आवत बा। भाई। ए, एक आँख दिखात बाटे, भाई, फर्स्ट क्लास हम देखा निकाल लेई थे। अरे, तू बढ़िया। हाँ, ये का करता है? ये गोदिन बारह बार किसे भागे यार, ये? अरे, अरे यार, शांति से बैठे रहो, ससुराल जाबा नहीं? हाँ, हाँ। जब एक नंबर दाढ़ी बनाओ पहले। दाढ़ी क्या बनाओ? चल, दाढ़ी। चलो, चलो, काटा, काटा। अरे, कैसे यार, पेंडे वाला बार ले आओ। ए यार, कितना बार तो बोला राजू, कुल विदेशी औजार है। लेकिन बनावा था विदेशी, हम जाए ससुरारी, हम ऐसे ना, मतलब, थोड़े सामान हम ससुरारी। बना राजू। लेकिन हमें लगा तो उसमें घर पेंडरे वाला लगा था। लेकिन अबे छोड़ दे, मुड़वा छोड़ दे, हाँ, साबुन मारे लगा, लगा, भेव, फूलो। सरवा एकदम पगलन जाई। ये पोता तोता का भाई, घर में पोता था का भाई तू? अरे, अरे, हे भाई, ये घर में पोता था का यार? हे, अरे यार, हे क्या करता है? हे बचाओ क्यों भाई यार, हे, अरे। बरवा जिन देखिए ओकर ते बहुत ओए समझ में इतना हरामी भाई ने, अरे भाई, तो मैं कुछ चश्मा बिगाड़ देता। अरे, बारे में गया तो कोई बारे में कुछ ना लगा दे। पर कैसे चेला धरे है यार? आराम से, आराम से, अरे, अरे, ओए, ओए, ओए। काटा, काटा, काटा। अरे, इतना ही ज्यादा यार, तो हम तो काटा, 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 काटा। आराम भाई, आराम बना भाई। ससुरारी जाए के बात है ना, तो उसी पर होबे नहीं करेंगे। कहा था जापान उपान दिया, यही बनाए थे। ए शर्मा, ए, इधर सुने। चंदा भाई, मैं दो सामने मारेंगे। बढ़िया है। हाँ, तो ई तो बैठे रहा कायदे से ना, तब का बाबू देखा, देखा था औजार? कैसे पिरात में आओ? राती से एक नंबर विदेशी औजार है, नहीं, नहीं। ए भाई रे। लाइन में रहा भाई। तो यूं मारा, पहले ही बताई दे भैया, जब देखा, अब विदेशी औजार देखते मान तो, तब लागत है कूदे पर, यूं मार तो कुछ बनवाए दिए। नाम है था विदेशी, लेकिन काम यूज करता कुछ देसी वाला, कैसे मान? देसी है तो है। फिलहाल ई जौन निकुरे उकुरे के बाहर ना होते ही, हाँ। जब मैं, मने कहा कैंची से काट, मैं कैंची लग जाए, भाई निकुरे कट जाए। सही कहा था। तो ऐसे ही ना तो आराम से पकड़ के बस से खींच लेते। हाँ, सुनिए, अगली बार करे ना। हाँ, जो काटा चल, कस्टमर हम देखे सुन रहे हैं यार। चलो। अगली बार करे सुनिए, कहा है कि बीजा तुम्हारे दूध में बाहर का है। कब तो यहाँ मार तो कहते फर्स्ट क्लास पहले मार को लगावे दे। आराम निकाला, ज्यादा ना पिरवा जिन भाई। पिरवाओ ना यार, काहे टेंशन लेते हैं? बरो तो मिले जी। नहीं, बरो जी मिला, बरो ठीक बात है, तुम चाहिए मिलावा। अरे यार, रह गया था, जाबा ससुरारी यार, तो हम वही बात करता है। फट से एक सेकंड लागत नहीं। सही का बहुत फास्ट बात बनाओ है, एक नंबर। तो शीशो देखा रहे, शीशो में देखिए, शीशो में। देख, शीशो, शीशो देखा जल्दी। शीशो में आओ। अरे, मैं तुम कमो बात। तब किधर किस चेहरा है तई? कैसन चेहरा था तो शीशे नहीं पावता है। ओ, अब, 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 ले। कैसन सामान कुल बहाया है, छिदराया है, छिनार की। ए, शर्मा, तुम सैलून है लेके, सैलून खोल आराम से। नहीं भैया, देखा हमसे गंवई वाला ना हुआ है, गंवई बनाई। अच्छा, अच्छा। सैलून फैलून वाला काम नहीं। हाँ। देखत रहा। बरोबर मुझे सिर कह दिया है। तब का, उठाए रहा फर्स्ट क्लास। अरे, अच्छा ठीक है। इन चारों छोड़ दो। अरे यार, छोड़ के हम कहाँ जाएगा? मसर जाए, मसर के फट से, छोड़, मसर के छोड़ फट से। ये क्रीमिया कहाँ बाटे? क्रीमिया माधरी बे यार, तहूँ है तेरे लोशन है। अच्छा, देखी तो क्रीमी देखी हो, कौन कंपनी का है? राजू, ये सब ना दिखाई जाता है। कहाँ भाई, कहाँ गया है? ये बात है, देखिए लोशन, देखा, ये लोशन है, सब विदेशी है सामान। सामान तो बात शर्मा यार, लेकिन तू गवाही ना तो पिट जाता है ना। इतना आप प्रचार होता ना, रेटे नहीं क्यों दे भैया? अरे, ई का कर भो? अरे, मसाजवा तो करे देता है यार। साबुन से महकत है यार, तार लोशन। ऐसे गुराबे। अरे, अबे और कैसन लोशन होत, गोबर एक होत लोशन, मैं गोबर घोर के लगा दे, तो काबर गोबर लगाए, लोशन महके ना भैया। राजू, वही के। अरे, शर्मा, तो को बढ़िया पहुँच ना, उसी पहुँच दे। शर्मा ससुरारी की बात आई, तबे तो को लोशन साला, ए, तो आज लोशन होत भाई आई। अपने कमरे निकाला का लोशन है? नाहीं राजू, एक नंबर मंगाए लो सर। चलो भाई, इनके हटाओ, छोड़ छाड़ के जल्दी रहो, के पैसे दें। छोड़ो, छोड़ो। पैसे लाओ। पैसे दो। और बताओ। छोड़ो यार, फट दे। 50 रुपये हो, सब कुछ ना होए। कटुआ रे, 50 रुपये नहीं हुआ था। 5000 रुपये दे, मसाज स्पेशल बॉडी मसाज के बाटे, कितना बढ़िया दे। गलत बात है, कैसे 5000 देबे हो तो है? न देबे? नहीं, के 5000, 50 रुपये होता है, 50 रुपये आधा लेत है। ए, वो निकाल मशीन ये बंद है, दिखाओ। ए, ए, देखा था ना, वैसे मारे इतने ऊपर से निकल जाए। ए, सर, मैं हाँ, हमसे दाढ़ी बनाई थे तो यही मारा कुल अपन जुगाड़ ले रहे, गाँव में बहुत बनवास रहा था। बनवाई चला जाते, यहीं पैसे नहीं देते। तू जापान से सामान मंगाई के बेवकूफ बनोता है, लाई ले। देखा था ना, यस गोली मारा। अरे बात है, प्लस जान की बात है। हाँ, तो नीचे से मारे गोली तो ऊपर निकले, ये जान लिया। ए भाई। पैसे दे बनाई ना। पैसे। हम उसे दूसरे दुआर देखी। तू करा जाए, घर में लिया, छोड़ा भाई, लिया बताई भाई। भाग गलत राज। नहीं, छोड़ दे रही, क्या होता है, कहाँ जाई? मैं इनके साथ लिया होता है। यार, घर में जान मारा, क्या बंद। ए भाई, बार बनाया, का बनाया जावे, तू तो हम ही बनाई यार। सरवा बे, आज ना ला, सर भाग गवा का? ला, 5000 डुबा देत मारे। ला भैया, बात आई ससुराल, हम बच्चे देते हैं 5000 के। आज बार लेकिन दोबारा हम बनाओ, मैं हाथ जोड़ते हैं। यार, आज दो बार नहीं बनाओ, 5000 रुपये मिल गए। क्या बताए तू, अब सब बार बना ले, हम के।